बा सासू अम्मा, हमका बलाए रहे? हाँ दुलहिन, तुमका बलाएन है कुछ बतावे खातिर। का सासू अम्मा, उ चीज गहना जौन कुल ले आई तुमका दइ दी? अरे नाही दुलहिन, अब चीज गहना हम का करब उका, जब हमरे के जौन चढ़ाए दीन जात, दइ दीन जात पतोहे का, उका जौन हवे नहीं लीन जात है, ठीक है, उका हमें नहीं जरूरत है, तोहे औरे कौनो चीज से बलाएन है। अब का सासू अम्मा बताओ? ए दुलहिन, ये घर मा सबका गरमे गरम खाए का आदत है, तो जौन है खाना एकदम गरमे गरम हुए के चाही, ठीक है? ठीक है सासू अम्मा, इमहन कौन बड़ी बात है, हम अपने खिया जौन हवे गरमे गरम सबका खाना खवावत रहिन है, तो यहूँ अपन गरमे गरम खवउबे, इमहन कौन बड़ी बात है? हाँ दुलहिन, काहे से तुम्हरे बुढ़उआ का जौन है खाना गरमे गरम नीक लागत है। अब बेटौना हमार तो उ भाई तनिको ठंड रहे खाना तो छूबे ना करे, उका जान पा जैसे ठंड खाना से एकदमै नफरत है। तो एकरे मारा एका ध्यान रखियो दुलहिन हो, चाहे जब खाना बनायो करियो गरमे गरम बनायो। ठीक है सासू अम्मा। हे अम्मा, अब कौनो जरूरी है नियम लगाए रहा, भौजी आई गई हवैं? हाँ, नाही तो अब जो ना कइ के दे पइहैं, तो वहू खातिर उन्हें चार ठो बात सुनावत जइहो। जौन बन जाए तौन खाए पी लिए के चाहिए अम्मा हो, अब जो तुम ना कइ पइहो तब। ए बिटिया, काहे ना कइ पइहैं? करे के परत है ससुरे मा, जहाँ जाओ हुआँ ससुरे मा अपने, तो जस हुआँ के मनई कहत है वैसे करे के परत है, ठीक है? आ देखियो नहीं सुनियो नहीं, तुम्हरे भौजी कहिन कि हम अपने के गरमे गरम खाना सबका बनावत खवावत रहिन है, तो इमहन कौन बड़ी बात है गरम गरम खाना बनावे खवावे मा? बताओ भला बहिनी, इनके सबके गरमा गरम के चक्कर मा, बता बहिनी, पिसना बच गवा, हम कहन धइ दे संझा का रोटी बनाई द्याबे, ज्यादा होई गवा। तन बुढ़ियावा हमार पिसना रखहिन नहीं दिहिस, कहत उतने बना सानो, जतने का रोटी बनाए बस, और ओके बदिया फिर जौन बचत हो का उमहन फ्रिज में न रखो, जौन ताजा खाना कहन काहे गरमे गरम काहे कहन है कि ताजा आटा सानो, सब्जी दाल बहिनी कुल जय दाई खात जाए तय दाई बनाई के दिए इनका सबका गरमे गरम। बताओ भला बहिनी, यहू मेर को करत है। सबेरे से वही रसोइया में परेशान होई गयन। अब जाए के कहूँ किंचा में फुर्सत मिला। हाँ, नाही तो माई दादा हमरे कहिन बड़े घर मा बियाह कइ रहिन है, बढ़िया राज करिहो। देखत हो, यह राज हुए, सबका गरमे गरम खाना चाही एकदम से, यह जाने रहो। दुल्हनिया रे, ए दुल्हनिया। यह देख, किंचा भे पहुड़न नहीं कि दुल्हनिया रे, दुल्हनिया रे, बुढ़ौना फिर अलार्म लगाए दिस। अब का जनी का का चाही? हाँ, नाही तो बड़ी विपत्ति है बहिनी, यह जान लियो। बताओ भला, यह इनका सबका नहीं देखात है कि सगरा दिन टहली करे करत सबेरे 4 बजे से उठी के, आ उके बदिया लाओ जौन है 6 बजे आराम करत आराम कइ लिए दी। अब वह कुछ बाकिन रहि गया होई खाए पिए खातिर। अरे दुल्हनिया, एक कप चाय बनाए के दे दिया गरमा गरम बढ़िया। देखत ह बहिनी, अबहीं चाय का कसर रहि गए रहा। हाँ, नाही तो गरमा गरम चाय दे दियो। यह मना कहा तो चाय भजलिया एक दिन उठाए के खौलऊ त बस मुँह में डाल दिए, जरी जाए सुलगी जाए मुँह कुल इनके सबके, बस सगरा गरमा गरम खाब निकरी आवे। ए नाही तो 5-6 महीना होई गए, बताओ भला यह गरमा गरम, गरमा गरम। दे दी जाए चाय बनाए के, नहीं जियब हराम कइ दिया है ये सब जने। हाँ, नाही तो। लिया पापा जी, गरमा गरम चाय। हे दुलहिन, दुलहिन, का बा सासू अम्मा? हे दुलहिन, हम कहत रहन एक कप जौन है हमरे ताई बनाए लाऊ, बढ़िया गरमा गरम चाय एक कप। अच्छा ठीक है सासू अम्मा, ले आइत है। यहीं बैठी हैं मोटका ना, पहले ना नहीं बोली पाई कि उनके ताई बनावत रहन बुढ़ंचू खातिर, तई ना ताई बनाए लाइत। बताओ, लाके उन्हें दे दिहन है, तब इनके मुँह से निकलत है एक कप इन्हें ताई गरमे गरम चाय ले आई। हाँ, नहीं तो। अरे वाह, चाय के तो बड़ी अच्छी महक आए रही है, बढ़िया। अरे बेटा, तो बैठ ही जाओ, पी लिया चहिया, अबे आवत है दुल्हनिया लइके चहिया, हमरे ताई तो कह दिया, उससे तुम्हरे ताई बनाए लाई, बैठ जाओ तोहली को। ए सासू अम्मा चाय। ए दुलहिन, एक काम करो ना, जा एक कप और चाय बनाए ला, देखो बेटौना आइ गवा है, ओहो को दइ दियो तो एक कप चाय बनाए के बढ़िया। ठीक है सासू अम्मा, जाइत है ले आइत है एक कप बनाए के। देखत ह बहिनी, ई बुढ़ियावा का लागत हम मशीन वशीन आन जान परत है, एक एक कप, एक एक कप मंगाए है। हाँ, नहीं तो यह मना कहत कहिया कहिया जहाँ सब जने बैठे, वहीं चुल्हवा धइ के बैठ जावा करी हमहूँ। फिर जौन कहे तौन वही लागे झट से गरमा गरम बनाए के खोस दे इनके सबके मुँह में, गरमा गरम खाइ लिया जाए, सुलुग जात जाए। है नहीं तो बरि जाए अतिया ले कोई, तब पता चला इनका सबका गरमा गरम खाए के। पतोहिया बहुत नीक मिलि गए हवै। देखो जत्ते काम कहा ओत्ते काम करत है। और देखो कौनो चीजिया ज्यादा नहीं बनवत है, चाहे जे दाई बनवाओ रिसहियो नहीं परत है। जी चाय लियो। हे सासू अम्मा, बिस्कुट नमकीन ले जइहा, वह कहा तो ले आई यही लागे, नहीं पाछे का फिर दौड़ावो। अरे नाही दुलहिन, जौन हवे बिस्कुट नमकीन हियाँ हमरे के को नहीं खात है, काहे से सब गरमा गरम चीज खात है, तो बिस्कुट नमकीन को खाए। अरे बताओ तो, वह सेंक के ले आइत, गरमा गरम दइ देइत, खाइ लिया जातु। हाँ, नाही तो बिस्कुटो नमकीनिया गरमाई देइत। भवानी परे जाए बहिनी, यस तो परिवार हम कहूँ नहीं देखेन जो जरतै कुल चीजिया खाए। है नाही तो हमरे खे सब गरम गरम खाना खात रहा, लेकिन यह भी तो नहीं खा रहा कि दिन भर कुछ न कुछ बनवावे चुनवावा करे, खावे करे। एक दाईं बनि जात रहा सुंदर, सब खाए पी लियात रहा खाना, ओके बदिया संझक फिर बनत रहा। हियाँ तो दिन भर बहिनी, दिन भर। अरे बिटिया, चाय पी हो? पियो तो बताओ, बलाइ दी तुम्हरे भौजी, गोहरा कहि दे बने के लाए आवे। नहीं अम्मा, हमें चाय वाय नहीं पिए का है। एक बात बताइ दे अम्मा, यह मेर केउ परेशान नहीं करत, ठीक है? मतलब कुछ बोलत कहत नहीं, तोहार सबका इज्जत करत, हर चीज तुमका सबका टाइम टाइम पर दइ दियत है, तो उन्हों किंचा भा आराम आराम करे दीन करो भौजी का। नहीं सगरा दिन ऐसे जब जनी काम में लगाए रहे, कहियो जवाब दइ दिया है, बस अब वही लागे सही होइ जात जइहो। अरे बिटिया, वही घर का पतुआ है, ठीक है, उनका फर्ज बनत है, जौन कहा जाए तौन करे का, समझो? उनका फर्ज है हमार सबका सेवा करे का, तो ओकरे नाता करत है, है नहीं तो का कहूँ वैसे को थोरो को करत है। हाँ अम्मा, वैसे तो हमारा फर्ज बनत है, हमहू तो बिटियानी घर के, तो हमारा तो कुछ फर्ज होए, कुछ काम वाम करे का। तब एक काम करित है, भौजी जौन हवे खाना वाना ना बनावा करिहैं, एक टाइम हम तुमका सबका गरमा गरम खाना बना के खवावा करब, हाँ नहीं तो। काहे तुम बना के खवइहो बिटिया? तुम अपने ससुरे जइहो तो तुम हुआँ बना के खवइहो सबका, समझो? हियाँ तुमका कौनो जरूरत नहीं है टहल करे का, है नहीं तो बहुत ज्यादा भौजी वाला ना करो, नहीं ऐसे खोपड़ी जो चढ़इहो तो कहिया फिर पाई जइहो अच्छे के, बताए दीत है। और जब जाना तो शुरुए से अपने यहाँ गरमा गरम सब चीज सब खात रहा है, तो ई महन काहे का तुम्हें परेशानी होइ रही, उनका करे के परत है तो। हाँ रे पूजवा, इमा तोरा काहे दिक्कत होइ रही? अम्मा सही कहत है। और ओके बदे ई तो है नहीं कि उनके आए पे नियम लागू भा, सब गरमा गरम खाए लाग है। अपने खेत देखो, बचपने से सब खाना वाना गरमा गरम अम्मो बना के दियात रही हैं। का अम्मा टहल नहीं करत रही का? दिन भर अम्मो तो ऐसे काम करत रही हैं। जब देखो तब अम्मो तो रसोई में भीड़ी रहत रही हैं, तब तो तुम कुछ नहीं कहो कब्बो। अब आज अपने भौजी के देख के बड़ा तुम्हरे तरस आए रहा है। ए भैया, हमका कहे के तो नहीं चाही, लेकिन जौन तुम्हार सहुरवा है ना, एक दिन भौजी तोहन लात मार के चली जइहें, देखियो चाहे, है नहीं तो जौन तोहरा भैंस समझ में नहीं आवत है, बस खाए के आगे तोहरा और कुछ नहीं देखात है। ए पूजा, अब ज्यादा न बोलो, ठीक है? कौनो चीजी का एक हुआ तो बोले का, बहुत ज्यादा तुम बोले लागी है। का तुमसे तुम्हार भौजी कुछ कहिन है का, जौन तुम आई हमसे सबसे बोलत हो? हाँ तो दिक्कत है बाबू, जौन भौजी कुछ कहती नहीं, जब कुछ कहती ना तब यह मेर के होबा न करत। देखत है अपने बिटिया का, ऊ पतोहिया करत है, ऊ तो कुछ नहीं कहत, देखत कब्बो गुस्सो नहीं परत है। आ जौन है ये, इनका का जनी के हत्ती परेशानी होइ रही है। चलित है अपने माई लगे फोन लगाइत है, पूछित है उनसे कि कौने घर परिवार में बियाह हमार कइ दिहो। हाँ नहीं तो मने पैसा कौड़ी रहे तो और कुछ देखबे न करे कि परिवार का मनई कैसा है, दलिद्र है कि जौन हवे का है। नहीं तो बस खाली पैसा दिया के हमार बियाह कइ दिहो है, पैसा से सब कुछ सुख शांति नहीं मिलत हवे हर जगह ही। हेलो, हाँ बिटिया, कहा हाल चाल? हमार हाल चाल का पूछत ह माई, ऐसन घरे बियाह हमार कइ दिहे कि तुमसे का बताई, बड़ा राज है हमका, हाँ नहीं तो। अरे बिटिया, ई भी तो काहे बोलत हो, का बात होइ गए है? कोई कुछ कहा है का? अम्मा, कोई कुछ कहा वहा नहीं है, लेकिन एक बात बताई दियो, खाली पैसा देखियो, धन दौलत देखियो, आ ई नहीं देखियो परिवार के मनई आवे कैसा हमें, हैं? बताओ भला, हियाँ सबका गरमे गरम खाना चाही, जनो तनिका ठंड ना चाही खाना। अरे बिटिया, तो गरमा गरम तो तोह हियहूँ बना के खवावत रहिउ है, तब तो तुम्हरे नहीं रिस लागत रहा। अब हुआँ बनावे करे के पड़त है बिटिया, तो काहे का तना रिस लागत है? तुमका यह सहूर सिखाएन रहा है हम? बताओ भला, यह मेर करियो तो तुम्हरे बूढ़ा उढ़ा का सोचिहैं? यह कहिहैं कि जन महतरिया का सहूर सिखाइस अपने बिटिया का। ए अम्मा, गरमा गरम खात जात उ नहीं हमका दिक्कत है, हमका कई के देत वह नहीं दिक्कत है, लेकिन एक बात बताई दियो, अपने खिया एक दाईं बन जा रहा बढ़िया, तुरंते बनावत रहेन, रोटी उधर से आका करेन, सब खाए लेत रहा। हियाँ जय जने बैठे, थरिया मइया के रोटी रखो सेंकि के, फिर खड़ी अगवारा करो, फिर जब देखो कि दुई कौर बचा तो जाए झट से फिर दूसर रोटी सेंक के लइके आओ तो थरिया में धरो। ई नहीं हवे कि जौन हवे, एक रोटी रखा तो दूसर सेंक के ले आए तो दूसर की रख दियो गरम गरम, वत्ते गरम चाही एकदम मार धई के कि जरते रहे। हाँ, नहीं तो हे अम्मा, यहाँ नहीं कि आटा बच गवा तो का फ्रिज में धई दियो, फिर को जने खइहे तो सेंक के दई दिहो। अपने यहाँ तो आटा बच जात रहा तो धई उठत रहा ना फ्रिज में, यहाँ फ्रिज उरिज में नहीं रख सकते हो। खाली बस जौन वत्ता आटा सानो, जत्ता जौन हवे रोटी बने सब खाई लिए, फिर भूख लागे तो फिर से बनाओ खाना, सब्जी रोटी जौन जे खाए तौन तीका बने के दियो। ए बिटिया, कउनो बात नहीं है बच्चा हो, आपन जस बूढ़ा तुम्हरे कहे तस कई के दीन करो, जानो। अई महन कुल मा रिसही नहीं परा जात है, काम से जौन हवे घबरावा नहीं जात है, यह जाने रहा बिटिया हो। हम तो बढ़िया बड़े घर मा तुम्हार शादी कई दिहन कि रुपया पैसा है, आपन धन दौलत है, तुमका कउनो दिक्कत न होए, तब तू करे खातिर परेशान हो। हाँ नहीं तो और कुल चीज क तो आराम है बिटिया। ठीक है अम्मा, हम रखित है, चली दूसर टाइम हुआ तो खाना बनावे का, नहीं तो अब सब चिल्लाए लगिहैं। देखत ह बहिनी, महतारी हमरे किहबित बोलती हवैं। बताओ भला, पैसा कौड़ी रहा तो इनके सबके जौन है अंगुरी पर नाचा करे, इशारों पर नाचा करे, है नहीं तो अब बहुतै रिस लागत है हमरे। आज किहबित खाना बनाए के रख दिया हो, आए? बताओ भला, तुमका पता है कि सब गरमे गरम खाना खात है, तो ये आज रोटी काहे इतनी थोड़ा ठंडा है, एकदम गरम रोटी काहे के नहीं हवै? अरे, दुई दुई रोटी सेंक के लाए ना, खा जाबे, और जाबे फिर सेंक के ले आउबे, दई दियाबे, जौन रोटी ले आ जइहो। हाँ, नहीं तो गरमा गरम तो सेंक के लइके आए ना सबके ताई। 5-6 साल होई गवा हवै, तुमका अबहीं ई सहूर नहीं आवा है। तुमसे का कहिस रहा दुई दुई रोटी सेंक के धई दियो, हैं? खाना निकाल लिया था मने गरमा गरम खाना, बढ़िया एक तरफ दाल गरम कई लिया था है और सब्जी गरम रखत है, चावल गरमा गरम बनत, उधर रोटी एक रोटी सेंकिस, सत्थे एक थाली में परसित, लइके गति करे सामने दई दिहिस। फिर आए दूसर रोटी सेंक के दूसरे थाली में रखिस, समझ्यो? तो तू पहले वहाँ थाली सजाई लिया था हो और ओके बदिया फिर जौन हवे रोटी सेंक सेंक दुई दुई ठू रख दिहु है, तब लइके आई हो दई दिहु। ई खाना लइके जाओ, हमका दूसर खाना लाए के दियो, गरमा गरम एकदम रोटी रहे, बताए दीत है। हे जी, खाओ, अच्छा हम जाइत है दूसर रोटी सेंक के ले आइत है, एकदम गरमा गरम। तनिकी का खाई लियो, उत्ता तो गरम हइये है कि खाई लियो आपन। अरे दुल्हनिया, जब तुमसे कही गवा है कि हमरे हियाँ सब गरमा गरम खात है, और यहाँ तुमसे कहे हैं कि बेटउआ हमार तनिको ठंड नहीं खात है खानवा, एकदम में गरम खात है, तो काहे ई विध तुम करी बहिनी? आय बताओ भला, अत्ते दिन से तुम खाना पानी बनाए रही, कई रही है, और अबहीं तक का तुमका ई नहीं पता है, कतना तुमका समझावा बतावा जाए। हे बिट्टी, चलो बैठो, चलो तुम्हरे ताई खाना ले आई हम, खाई लियो तुमहू खाना। ए भौजी, हमरे जब भूख लागी हम आपन लइके खाई लेबे बनाई के, तुम इनका सबका दई दियो खाए। है मना कहा था तावा उठ पकड़ी, वही चूल्हवा उठाए के है ले करे मुँहा लगे धई दी है, जा काटे भगवती गारे के। अब वही तावा पर से रोटिया उतार के हथवा से कही है तुर तुर खाए चूल्हवा पर के रोटिया तावा पर के। हाँ नहीं तो अब बहुतै रिस लागत है, बहुतै रिस लागत है, जान लियो। ए मेरे भैया बोले के चाहे तुम्हें भौजी से, बताओ भला। अरे दिहे हैं दुई दुई रोटी सेंक के दिहे न, गरमाई है, खाते नहीं कि एकदम जरते खानवा जन हम धइले आ जाई हम मुँहा मा। हाँ नहीं तो भौजी वैसे हइये है जन तुमका सबका यह मेर बने बने दियाता है। हम तो होइत तो चूल्हवा लागत सबके खोपड़िया पर धई दियइत, आ ओके बदिया वही तावा पर का रोटिया के तूर तूर खाओ, वही चूल्हा जलाए रहे नीचे अगिया अच्छे के, आ ऊपर रोटी गरमा गरम रहा तू, आ वही पर से कहे तूर तूर अब यही पर से खाओ तुम गरमा गरम अच्छे के, आ खौलते दाल तोहरे सबके मुँहा में भर दीत, यह जाने रहा। है नहीं तो ये हो मेर के करत है इतना ज्यादा अति करे हो तू सब जने गरम गरम खातिर। ए पूजा, अब कुछ ज्यादा ही बोल रही हो तुम बिटिया, ठीक है? इतना ज्यादा ना बोलो, नहीं तो जान लिया फिर अब तुमका यहीं पीटे लागब। बताए दी जौन भौजी वाली बहुत कह रही हो तुम, हाँ नहीं तो। अच्छा चलो छोड़ा जाए कुल बात, आपन चुपाई मार के खाना खाई लिया, गह पतोहिया रोटी लाए के बदे आता है सबका गरम गरम, हाँ नहीं तो। ए दुलहिन, हमरे सहेली आई है तो कुछ चाय नाश्ता आपन ओकर दियो चले। सासू अम्मा, का बना दी चले, बता दियो है, गरमा गरम बढ़िया बनाई दी चले, पकौड़ी कौड़ी बनावे का है? आ पकौड़ी सकौड़ी बनाई है, कुछ बचा बचा नहीं है जौन दई दियो चल के, हैं? और वैसे जौन है तुम्हार तो बहुत बच जात रहा कुल चीजिया, आज कुछ नहीं बचा हवे। जब बच जात रहा है, तब तो मारे तना बोलत रही, तना करत रही है कि कुछ कहे के नहीं है। आज 4 दिन से रात में खाना खाए के हम नहीं पाई। है, बनाई तो चुकिन जात है पूरा खानवा। हाँ, नाहीं तो अपने दाईं फिर असकित लागी जात है, सगरा दिन करत करत टहलिया थकी जाओ, तो जौन हवे, असकित नाहीं लागी। चलो बड़ी आई है बचा हुआ तो कहाँ बचत रहा तो बहुत बोलत रही हवे। फ्रिजिया उठाए के बेच दिहु, नहीं राखियो घर मा कि जौन फ्रिजिन मा धई दिया तो कौनो चीजिया खराब न हुए, ओकरे मारे तो फ्रिजिया बेच के धई दिहु जौन हवे। अब का बचा है, जौन कहा तौन गरमा गरम बना दी, चले कहे सबका गरमा गरम खाए खाए ना। अरे दुल्हनी, ई कही भी तो बोलत ह, काहे तना रिसही परी गए बहिनी, हमका जौन हवे ऐसे कही दिहन। जब से शादी कई के आएन है, तब से गरमै गरम, गरमै गरम सगरा दिन लगाए रहा जात है, किंचे किंचे, किंचे किंचे खाना पानी बनवाए बनवाए। हाँ, नाहीं तो अब ज्यादा करियो, चलो तुम्हें सहेली के सामने बोल दिया भाई कि जौन हमें अपना सब तो गरमै गरम खात, आ तुम पंचे आए जात हो तो कहे जौन धरा हुआ वह उठा के दे दिया ठंडे फंड आपन। तो कौनो तुम्हार सहेली जहीं पूरे गाँव मोहल्ला कह दिया, तुम्हार बढ़िया बई जौन नीकपना हवे ना, उ कुल निखरि आई, बताए दीत है। और ज्यादा हमें परेशान करियो, बहुत गरमा गरम खाए के मन कही सबके ना, तो अब बनाई खाए लिया जाए। कहो का नौकरानी नहीं लाग हन, ठीक है। और ज्यादा करियो तो उठाई बैग वैग अब चल जाब अपने खिया, दोबारा लौट के हिया हम अउबे ना करबे, ई बताए दीत है अब। अरे दुल्हन, लेकिन तुमका नौकरानी के कहा तब गरमे गरम सब हमरे यहाँ खाना खात तो करहिन का परत है। आज के बाद से हमसे गरमा गरम खाना जब मांगत गयो ना, तो उड़ियल दिया मुँह में दाल वाल है गरमा गरम, बताए दीत है, तिया ले कुल जरिन जइहे तुम्हारे सब के बखाए होई है। एक ठो इनके बेटउआ बायू, उ भगवती गाड़ा, उछिन्नी गाड़ा, खाना के आगे कब्बही नहीं जानिस कि हमरे मेहरारू, हमार परिवार आए, कुछ यहो के जरूरत होए, कौनो चीज को होए, आहा, बस खाब, वह खाब, गरमे गरम खाब। कहियो उलच दियाबे वह मुँह दलिया, जौन है भदेलवा का उठाए के दलिया, मुँह में उनके अड़ुअल दियाबे, बस होई जइहे गरमे गरम खाए लेहे, वो बहुत है। नहीं तो चलिन जा बूढ़ा बियन निकलिन लिया। अब आज के बाद से हमसे केहू गरमे गरम खाना मांग्यो ना, नहीं जाने रहो ठीक ना होई, जी का बहुत ज्यादा खाए के होई गरमे गरम ना, ते आपन बनाई ली और खाए ली, ई बताए दीत है। अच्छा ठीक है दुल्हन, तो तुम आराम कर लियो। हाँ, हम जौन हवे अपने सहेली के जौन हवे कुछ बने के दे दियाबे, आपन चाय पानी कराई दियाबे, तुम आराम करो। अरे मोरी मैया, बहिनी भागी नहीं तो दादा तई बिधुआई ग है। अरे मोरी मैया हो, इन्हों सबसे कह दियाबे बहिनी हो कि जस मिले तस खा लेत जायो। हाँ, नहीं तो न हमरे बस के तनाई है बने के खवाउब गरम गरम। हाँ, नहीं तो चली गई मोटकना। हाँ, नहीं तो बहिनी जत्ते न बोला, वत्ते ये सब जने जौन हवे खोपड़ी पर चढ़ा रहे। बहुत गरम गरम खाए के इनका सबका नीक लागत है। है नहीं तो अरे गरमा गरम मनई बनावत हुए लागे, सब खाए लियात है एक दाई। तो हमरे खिया किंचा भर सब्जी बनाओ, एक मनई खाए बैठा तो एक मनई भरे के सब्जी बनाओ, एक मनई भरे के ताई आटा सान के रोटी बनाओ। बताओ भला यहू बेर कहू हुआत है, है नहीं तो अब ना कहिहैं गरमा गरम खाए खातिर। और जो कहिहैं तो अपना बनइहैं खइहैं सब जनी, नहीं अब वह करब जौन हवे ले जाबे उड़ियल दिया मुँहा भरब चहिया वहिया, बस जो गरमा गरम मांगिन तब, है नहीं तो। है कहावत कही गए बहिनी कि सीधे मुँह कुत्ता चाटे। जत्ते हम नहीं बोला रहन कि चलो घर परिवार है, कौनो बात नहीं, आपन कई के दई दीन करी, कई के दई दीन करी, लेकिन ये सब अति कई दिन बाहर के केहू आई जाए तो उका ठंड पंड जौन बासी कूसी बचा उका दई दियो खाए लिए। अब अपना सब जने आटा साना रखी दियो तो नाई खइहैं। चहिया बनाओ तो एक जने 2 मिनट बाद आए तो एक कप चाय, ई नहीं है कि ज्यादा है तो उका गरमाए के दई दियो, दूसरे बनाओ चहिया, उ गरमाए के तो दियो ना इनका सबका।